बतावा, 2:30 होइ गया। ये लड़के हैं सारे कि कुकुरे के मूत गए हैं। ये हमरे कोखी का जन्मा है साले, एकदम उबियाइल है यहाँ। बेहल्ला निकल गया है एकदम। दिन दिन भर घरे के पता ना रहे, वह खाए के टाइम में जरूर घरे आ जइहें। बेटे की घुघरी लेके जाए के बा। बतावा, कहे रहे कि समय से आ जाइए, चला जाए, मौसम ठीक है, पहुँचाए दे। फोनो कइ दे रहे बिटिया हियाँ कि भैया रे जइहें घुघरी लेके, और लखत होइहें, इन्हन के पता ही ना आने सारेन के। अगर आज मिल गए, तो मारब ही डंडा से गोड़ हाथ उनके हम भूसा न कइ दिन, तो बताइए आज पता लगाई। बाप कौनो इज्जत है ना है, काल काल के लवंडी। रह जात बताई आज इनका हम। कहाँ गए दोनों मिली? हियाँ, हियाँ आवे लगे। का बा हो? चला आवा देखिए। चला। का बा बाबू? कहाँ रहे? ए, का कह रहे? का कह रहे? तोहका मनई नहीं ना चिन्ह रे? मनई नहीं ना चिन्ह? मनई ना चिन्ह? ससुराती? का भवा? कुछ कहे रहे तोहका तो भाई हम? कतो जाए कह रहे? औरई का लड़ाई के दोनों जनी मर मर गया, जाबू का जान लिहू। जोन खा खा चर्बियान यहाँ। कहाँ करें जाए को? हमका का पता? दिमाग खोल लिया, दिमाग खोल लिया। जोन दिन दिन में बेहरत हा ना, सारी मस्तियाँ ढील कर दे तोहार सब, कभी हमका जनते ना है। हरामजादे हो। कुछ कहे रहे ना? का कहे रहे आ? घुघरी लेके जाए कहा है, बिटिया खिया। हाँ। आराम से बता देना, काहे के मारत हा? अरे तुरंत पाए हो तो शायद आप बाल जाए दोनों जने को कहा। इतना खिसिवाए हमका ना, हम नहीं जानते। एका मनई ना चिन्हत, बतावा, एका मनई ना चिन्हत है, सामने चला होता है हमका धक्का दे के, ई धक्का दे के, धक्का दे के आवत है हमका, धक्का दे के। अरे बाबू, लई चला जाबे घुघरी। भाग घर जल्दी, दोनों मिली। बेधे देहिया में गरमी का लस्सी राजा जी, एगो घरे लगवा दे। हाँ बाबू। आ गए तैयार होके? हाँ। जा बाबू हूँ, लइ जा पहुँचा के आओ। ले, पकड़। समय से लौट गया ये। इतना थोड़ के बाबू। इतना कम बा? जानता आपके गोहूँ सोहूँ भना ने ढंग से। और हर साल दे के बाटे, उतना लेहे जा, रसमिया पूर करा बस जौन चाही। अरे तो तनिक भर दे के रहा ना, लागत रहा कि खिचड़ी लेके जात है। आपके लिए छुट्टी बा का? हर साल दे के बा। लग जाता क्या हो? कटहरवा? कटहर बछिया से मुँह ले ले घूमत यह दिन भे। पेड़े में चुनियारी खा लीस। लग जा ये गेहूँ दे के आओ। और समय से लौट गया है संझा कहीं। खर्चा पानी दे देता कुछ। दिन में बेहरत हा, ओकर बिना तो नहीं मांगत हा पैसा हमसे। चला जाए चुप मार के, भाई उठाओ डंडो, भाई तोड़ डाल, दुइनो जने जान ले, आज उसे भी आया। जा। हरामखोर। यार बाबू, खर्चो पानी ना दे यहाँ, इतना दूर चलते भूखो लागे। खर्चो है, चला भाई जुगाड़ कीन जे है ना। कौन जुगाड़ करबे यार? अरे चला बताई थे, चला। चला। हियाँ केतना बिना लाया है? जुगाड़वा करावे। हम सोचे बीड़ी उड़ी लेबे। नहीं, चला। हटा क्या? इधरे घरे क्या बकलिल्ली ना का? अरे सेठ, गेंदालाल के लड़किया ही। गेंदालाल के लड़किया है, हाँ? चुराई तो ना लाया, हाँ? नहीं, नहीं, चुराई के ना लाए ही। एक ले तौला। भावना कैले? अरे, जौन होई देख लीजिए। पहले एका हटावा, कांटा चालू करे द्या, ले आ घाप से धई देबे। रखा। यार, इतना थोड़ के आई, पहले से एमन का कम करब गया? 5 किलो 700 ग्राम है, देख ले अब। ना तो बाबू तोरे कहीं लड़किया पठाए, मारे बदिया देन। 5 किलो के पैसा पउब्या, बोरी के साथ में आए। अब बेच दीजिएगा। हाँ, चला ठीक है, लाओ हिसाब करा तो। का करते हैं? का करते हैं? का करते हैं, बताओ? बाबू, कुछ ना करते, यानी लिया जा रहे हैं। का करत रहनी है सेठ? गोहूँ बेचे आए रहन। तू ही तो पठाए रहा, हाँ? का रे, तोन्हन इतना नालायक होइ गया है। चल किनारे आ, बताई तोहका आज हम। बाबू। का रे, कब से ही सब सीख ले आए? बाबू। कब से ही सब सीख ले? बाबू, कब से ही सब सीख ले? यही करत है दोनों जनी। तोहका दू जनी घुघरी लग बेचे ही, यहाँ बेचे आए हैं। ए नहीं बाबू, आए हम कहत रहे जिन चला। नहीं बाबू, हम ना गए। हम हियाँ बीड़ी ले आए, तोहार सब की सब कर देत ना, ये सब कर, खड़ी हो। यमुना, यमुना, बोला जिन तू, बोला जिन, कह जिन हो रहा। दुकान के सामने झगड़ा लड़ाई जिन करा। ए चोराहा के इहे बेचे, तू खरीदबे, तू खरीदबे? तोहार नाम बताएन गेंदा लाल तो हम लीन है। हमार तो नाम गेंदा लाल। अच्छा सुना, तू जाए के मुँह लड़ा, हियाँ लड़ाई लुड़े के ना आया है। हमरे तू शांत रहा, शांत रहा, आज छोड़ दे ये सब। ये बताओ, कब से ही सब सीख लेते हो ना? कब से ही सब, कब से ही सब इनका रोकत रहे बाबू। ये बताओ, छोड़बे कि ना तो बताओ। खड़ा हो पहले, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। तेरी कुत्तन की भला करें साले, हरामखोर कुत्ता। गोहूँ बेचबे? ना। गोहूँ बेचबे आज के बाद? नहीं। हम तो कहीं पहुँचावे गा हैं, हम यहाँ बीड़ी ले आए तो सब जने यहाँ गेहूँ बेचत, यहाँ बच गया इसमें। लौटा पैसा, पैसा लौटाओ फटाक से। लौटे गेहूँ, गेहूँ ले जा, ठंड से ना मरल लातन के भाई, तोका मनई कह देब हम। हरामखोर कुत्ता। पैसा वापस कर, गेहूँ वापस कर सेठ। अरे यार, ई कौन बात यार? अरे, दोनों मिली बाँटी ले इतनी जल्दी? वापस करा, गेहूँ वापस करा। पहले सोच के भेजे के ना चाही तोका। हम बेचे भेजे ही, तोका देखा दिखात ना इतनी देर इस मारत है इनके दू जने का। तो मारत है तो घरे झमेला, तू मारा काटा, हमसे का मतलब है? हम कहते सेठ, तू गेहूँ वापस कर दा कि नहीं, हमका बता दिया। गेहूँ ना वापस होई। गेंदालाल, इज्जत यही मार, चुपचाप चला जा, नाही तो अबे तू अपने बेटो के मारे, भाई तू मार खाबे। बस। एक बात कह दिन सेठ, दुकान तोहार बदनाम कर दिए, बेटा जान ला कि चोरा चोरा तू सामान खरीदा था चोरी के। ठीक है। सेठ, ठीक है, लेकिन बहुत मर गए। ए गदेला लाग हा तू ये ने, हाँ? अरे तो लाग ना, ये सारे के समझ में ना आवत है कुत्तन के। पकड़ा अपन गोहूँ और लेके जा, समझे? आज के बाद यहाँ आया जिन। लाइक पहुँच जल्दी से। भेजे यहाँ 5 किलो गोहूँ ले आए के मारे यहाँ पे, लेके जा, अब दोबारा देखा जिन पर, अब खड़ा लखा ना, निकल ले।